ओ, तोहरे से ठंडी नाई लागत का भैया? ठंडी लागत, पैसा कहाँ से आए? कै रुपया किलो देत है कजरिया? 20 रुपये, 20 रुपया। 20 रुपया किलो? और का, एका घास मुरई संगे है? भैया, 20 रुपया। हम तो सोची चली, अच्छा कटाई ले दे देबे का किलो का? हाँ, कटाई लेबो तो का किलो दे देबे। हमरे जड़ात रहा, हम सोई रहे, तो ऐसे देखे हम सोचे चली के जाने पाए जाई हो, आज हलुआ उलुआ रच के बनाई लेबे। नहीं, नहीं, मैंने खा लिया। कहा भैया जात है, तू जात है, के बजरिया ले जात है? हाँ, नहीं है ना। अच्छा, ऐसे तब हम रोज आवा करी, का मतलब ऐसे काट लेवा करी? बिल्कुल, बिल्कुल। रोज काट लेवा करी, काम भरे खोजे गजरिया, मोटका उटका चोराई लिहा का हो? क्यों रे? हाँ, मोटका ले लइ गया तब तो मजा आई गया। चला बढ़िया बात है, बेच ले जात है भैया, तू सब के खाना तो गजरिया कहानी। सब खाना था। हमरे तो बस नाई बाटे, हम नाई खान पाई गाजर हो जाए। खेतवा ना देखे हो, कहिए बोआत, कहिए खाना खानबू कहो। नाही, काल तोहरे खेतवा में देखे, मार मनई उपारत रहन ना, तो गई रहे तोहरे खेतवा में। लेकिन हम कहे, अब हमार आदमी इतना पैसा कमात है, अगर यही सब सामने कह देबे कि हम भैया गजरिया नोच ली, हम वहीं देब, तो हमार बेइज्जती हो जाते। क्यों रे? चोरी नाई करती, बहुत लोग मनई रहन गउँवा सब रहे, कुल ही उपारत रहन तोहर गजरिया। अरे, गलने वाले देखे आवत हैं। अच्छा, बड़ा फायदा रहत गजरे में। देखा, अब आपन उपार लेही, भैंसी कोर पानी हो जात है, और एके काट लेही, आपन तहर बिचाऊ जात है, घरौ लड़किया पड़किया खाई लेत हैं, बड़ा नीक आवत है, नीक है, हलुआ। गजरिया नमो का है, अंकु? का है? भैंसहिया गाजर है। क्यों रे? खाई ना, हथवा गोड़वा खून से लाल हो गया है। कहो, तब तो हम इतना पतील थई, तब तो हमार हाँ, टूही में गोड़े मसुइया फूल जाए। हाँ, बिल्कुल, बिल्कुल लाल हो गया है। का तरसत है हो? अरे खाए खा मोटा तू न खो। अपने माई से जिन बताया। अब भाई कही कि देवे न देही, काल हम इशारा में बोलते पूछे रहे, काहे बहिनी इतना मेहनत कर जाता तोहे देवे दी ना। चलो तो ठीक बाटे, फटाफट काम करावा। अरे अबे हम सोई के उठते रहे, चाहिए नाई पिए, तोहरे कमवे में तो लपट गया। सुबेरवा उठी तो हमें चाहे चाहत है पहले। आज हमरे घर कौआ रटत रहा जाना, तवन है तोहरो के यहाँ रटत है। क्यों रे? वही गजरी ले वाला आवत है। कहो भैया, ये बतावा, तू सब चाय पानी पीहे है कि नाय, वैसे रही? दिन निकला बा, चाय पानी हो जाए। तो ई काऊ खात है तब तू? पहले से तो गाजर खा। हम तो गाजर खावे के, तू काऊ खात है? गाजर। गाजर खात है। ए भैया, ऐसन करा, हम अपने काम भरे, अब हम कई भय जाना। तब ना मिले। कैसे ना मिले? कैसे ना मिले? हमरे काम भरे खोई गया, हमार दाम लग जाए, तो हमारे हाथवा लाल हो गया। हाँ, तो अब खाओ, मुँह लाल हो जाए। लाल होए तो होए, दा हमार पहले हमार हिस्सा दा, हम अपन लेके जाई। हमार लड़के पड़के देखत होई, मम्मी हमार आवत होई, हम आए यहीं रह गए। अरे दूध लेबै हम। हम काटब ओटब ना, हमार हाथ पिराइला। अच्छा, आज खने जाया त हमें बताया, हम तोहरे खेते में आई। हम एक काम कर। हाँ। न देबा जिन दिहा, हम पूजा इतनी ललचही नाई है ना, हम दूसरों को काम कराई लेती हैं। हाँ, चोरा लेब ना। क्यों रे? ये देखा, काऊ तहा चोराए रहे, बहुत बोलत है, काऊ चोराए रहे हो? कहा तो हम, अब लोग कहा चाहे, भाई, कहा ना चाहे, तो मतलब कहा है। आए तो हम कहे तहर हम तनी भैया हेल्प कराई ले, बैठी रही थे घरे रोज जौन हो दिन भर, और कहा था चोराई लेत हो, जसो करा जसो लगाई देत है तू। गजब तू सब बाया। जा, जब तू हमें चोरिए लगा दिए, थला अपन काट ला, हम काटब ना। यही लड़के ननका के देखे में माया लगे, बेचारा नान खोद काटा तो चली कटाई दी। वाह, ननका ना, दतवा से पकड़ पटी गया ना, पूरा उपाले था। दतवा से लगाई, देखी, मैं दतवा से लगाई, यही चाहत हूँ, देखी। कर दो, कर दो।